बड़ी घाम है, आजिन से लूक निकरे लाग। एक बिस्सा नाई काटन, जैसे पियास लाग गवा। पतोहिया रे, ते गिलासा पानी ले आओ तो। अरे बप्पा, ला गोड़वा सार दिया ही थोड़े। नहीं, गोड़वा ना सारो। हाँ। हमार गोड़वा नाई पिरात है। अच्छा। हाँ, खाली पियास लाग गया रहा, घमवा बहुत है। गोहुआ काट नहीं भवा बप्पा अभी? लइहा काटी तबे गोहूँ हम नाई लगा लगाए हैं। अच्छा, हमको नाई पता रहा। अब गोहुआ मजूर से कटाए देबे। हाँ। कहाँ अकेले मरी? वही घमवा में कहाँ मरे जब। अब बिलान दास कहूँ जाते ही नहीं है, अकेले हम मरी। और तू है वहीं खेते बारी में जाए, शोभा नाई दिया था कि भाई वहीं साल भर में बियाह शादी भे, खेत में काम कराई तब काव कही है? हाँ, वो तो है ही है। कि बिगड़ुआ कुछ है ही नहीं, खेत में पतोहिया से काम करावत है। हाँ। कहाँ गए बिलान दास? पता नहीं कहाँ है बप्पा, रहिन अभी घर ही रहिन, मतलब कहूँ गइन है। अच्छा, अच्छा। हाँ। तब जाओ तू घर मा, हम आराम कर ली तनी भर। ठीक है। तब वह बेला जाब काटे। ठीक है। हाँ। पतोह दिए तो भगवान हमरे घर दिया है। इतना सरियारिक पतोह पाए गए कि इलाका में कोई के ना होई। हाँ। सोवे ना दिया थी, जैसे लेटे मन करो यहाँ छगड़ी मुर्गी जीव कचुआए हैं बिल्कुल। कहाँ रहे हो भैया? कहूँ ना, यह गए ना, मोबाइल थोड़ा मिस्टेक हो गया रहा। हाँ। एक ठो पावर बैंक लेके आने कि मैं जब पियले रहबो, तो ये हमेशा चार्ज हुआ करी। वो तो हर पे नहीं वाला शुरू से आदत पड़ा है। लइहा काट गो? हाँ, लइहा काट गो, खेते में आया हूँ कि बप्पा मरत है कि जरत है घमवा में यहाँ। अरे, तब जानत हम आज के जमाने के लड़का हुई। आज के जमाने के लड़का हुआ हो, हाँ। मगर वो खेती बाड़ी में तो यहाँ ख्याल करा करो। मजूर कबो राख हींग में पानी डायो तू? मजूर राख लियो तब। मजूर राख लियो, हम सोचे थे पैसा बचाए, और तू सोचा थो लुटाई। पैसा बचाव चक्कर में है ना बप्पा, तू एकदम काला हो जाबो। हम मैं काला हो जाए दियो, हम मैं फिर से अपन ब्याह शादी करे के गोरहर हो जाई। तू से ठीक बिलान दास। हाँ। हमार पतोहिया ख्याल रखत ही। हाँ, तो उतना रखबे करी, तो ठीक तो है। पहुँचे ना, जैसे एक गिलासा पानी मांगे ना, चढ़ दे लाई ही, हाँ। और कही, "बप्पा लाओ, गोड़ मूड़ दबाए दी।" हम कहे, "नहीं, गोड़ मूड़ ना दबाओ, जाओ घर में और लो तू।" समझाई तो ना है कि जैसे बप्पा ख्याल रखो, समझाओ, कहू पहले से ही। हाँ। तब। बहुत बढ़िया है, ऐसे पतुआ चाही कि जवन है, बुढ़वा ख्याल रख है। वो रतिया के तनी भर कब्बो कब्बो बगत जात है बप्पा। का बगत जात है? अब का बताई? बिलान दास कहूँ अगर पतुआ के हाथ लाग गए, कौनो भी अजा कह दी, मारे पीटे उन्हें अपने हाथे मारो, भले जवान हो गयो। बात ना आई, कहे तू दूसर चीज हो एक ठू, तू ना जान पाइबो। हाँ। हाँ, तब वह कहे जैसे समझ जाओ तो समझ जाओ। गौवा मा, इलकवा मा, हाँ। बहुत पतुआ है ही सबका है। हाँ। सलिए के भीतर साल नाई पुरियात है। हाँ, हाँ। और बूढ़ा बुढ़ो के जौन गत करत ही कि इलाका तमाशा देखत है। हाँ, वो तो है। हाँ, और हमारे पतुआ ही खटिए खाना, खटिए पानी, इतना सरियारी कहाँ मिली हो? तब वो है सोच के हमें ना बप्पा कमवा में बझावा कर, कम से कम घरा तो सेवा हुआ था तहार। हाँ। तब? कौनो बात ना है, तू घूमो टहरो। हाँ। हम कर लियब काम। ठीक है, ठीक। हाँ, कहाँ जात हो? अब जाई घर में थोड़ा वल्ली बैठी। खायो पियो नहीं? कहाँ खाए ना? अरे तब खा लिया करो सार। दुबरा जाबो कैसे काम होई? थोड़े का और बचा एक बिस्सा। अब का बताई, नैकर बनियाई में लाही वाही काटे आवे के चाही, मगर हमार पतुआ कहत ही नाई, पैंट बूथट में जाओ बुढ़ऊ काटे लाही। अभी गर्मी लागत है, पैंट वैंट पहिर लियो तो। कि के फोन आवत है हो? हेलो। हेलो। जयराम बाबू। जयराम, जयराम, का हाल है बिगाड़ू भाई? बहुत बढ़िया, अपने हाल चाल कहो नात बात, बहुत दिन बाद फोन किहे हो। अरे, वो सऊदी रहन तो एक घर आए तो हमके लगाई फोन, कहाँ हो? अच्छा, अच्छा, अच्छा। 3-4 साल रह गए वहीं ना। हाँ, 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 हाँ। हाँ, तो हम आए तो हमके लगाई तोरे लगा फोन। तो और तोर तबीयत ठीक है? तबीयत ठीक है। हम यह पूछत रहन हाँ। कि एक ठो हमरे नाते बाते में रहे, तो बियाह करे के रहा। अच्छा। तो सोचत रहे, हाँ, और वही सोचत रहे, तोरे पे खेत बारी ढेर है, और वो शेरन कहूँ नाते बाते में तो मिलबे नहीं किहे। नहीं, तब हम बिलान दसो सदिया किहन भैया परसलिया। परसलिया? हाँ। हम जानी ना पाए हो। नहीं किहन। हाँ, तब नहीं तो हाँ? लड़कियाँ ठीक ठाक रही, दहेजो ठीक ठाक देत रहे। जैसे का का देत? हाँ? अरे 5 लाख रुपया देत रहे। हाँ। और एक ठो गाड़ी देत रहे चौपहिया। हाँ। हाँ। अच्छा। हाँ, तो हम कहन कि तोहे बतवाए ली। नाहीं, तब खेतवा बरिया तो हइये है पियलम पियल, मगर अब परसलिया कैलान पतोहिया सरियारी हमहू पाइ गयन। पाई ओसरिया रे? हाँ, दहेज हो तो कुछ नाहीं पायन। चलो ठीक, अब कइ डारो तब का करा जाए। चलो भैया, कौनो बात ना है, जय राम। जय राम, जय राम। कहो, 50 बिगहा खेत हमरे, अउर लड़िका क शादी कइ लायन, एक ठो लोहे क अंगूठी नाई दिहिन, 5 लाख दहेज अउर एक गाड़ी। बड़ा बड़ी गर्मी, हमेशा प्यास लागत है। हे बिलांदर, तै मोटरसाइकिल चबिया दियो तो। हम तै भा अलगे जात रहन बा। अरे हम कामे जाइत है, बहुत जरूरी है, लाओ बताई। तो हम्मे चला जाए दो, कौन इतना जरूरी है कि तू जाबो? कहिया से जबान लड़ाई सीख ले हो? अच्छा, लेओ, लेओ, संझक चला जाब हम। पता नहीं कहाँ है समधी। समधी? हाँ भैया, और का हाल है? जय राम। जय राम। और का हाल चाल? सब ठीक है, और बताओ? बहुत बढ़िया है। जैसे लाही वाही काट दाएं के? हाँ, लाही वाही काट के। अच्छा, अच्छा। अब ये गेहूँ काटे के है बहिन। हाँ, हमहूँ काट पीट के फुर्सत पाई गएन। चलो, ठीक तो हम कहन चली तनी भेटा आई। अच्छा, अच्छा। हाँ। और घर के हाल चाल? घर का हाल चाल का कही तू से? नाई कहे भरे क है। अरे का भाई? भाई, कि जैसे तोहार बिटिया बहुत सरियारी थी। अब वो तो भैया हमरे बिटिया मिसाल ही हमरे गाँव इलाका में। हाँ। हाँ, मगर हमार लड़िका साला नाई ठीक है। का भाई? हाँ, दारू शराब पिए में परक गए। सही? हाँ। बड़ा गलत है। और आज हम जिंदा हन। हाँ। आए? अब काल हम जब मर जाबे, तो खेत बारी नहीं नाव होई। तो उ तो होबे करी। और बेच बेच खाए पिए, तब तू खेतवा देख के तो केहो रहा। तब और का देख के केहन ना? अब हतना हम पतोह चीज बनन बनवाए हन, उहो वह सार बेच बेच खाए। लेकिन जब बिहावा किहन ना भैया, हाँ। तो एकदम सीधा साधा, ना कुछ पीना, ना बीड़ी, ना तमाकू, ना नहीं कुछ। तब कुछ नहीं करल रहा। हाँ। गलत आदमी के संगत कर ली। तो तोहरो कम गलती नाई है। हमार कौन गलती है? अरे, तब जान रहे हो कि दूसरे के साथे आओ जाओ, हम समझाओ क्या रहा, क्यों ना साथे आओ जाओ। अपना जान का तो आन बताएन कि समधी ऐसन है। हाँ। अबहीं शौकियर है। तो करी का? अबहीं लड़के ना बाले। हाँ। तू आपन बिटिया, हाँ। हम तो कहे थे कि ले आओ अपने घरे, और वहीं सार आपन मराए। अरे भैया, ई कैसे यार, हम शादी ब्याह कर देन तो हम ले आई बिटिया। तब बाद में पछताबो। भैया, ई गलत है यार। अब गलत सही हम नाई जानित है, हमें जौन बताए रहा, जो तुझसे बताए दिहन। हाँ। अब आगे तू जानो, तोहार काम जाने, बाद में हमें ना कहो कि बिगाड़ू हो, काहे ना ई बात बतायो। भैया हो, यह मेर तो हम मानब ना। हम अइबै तोहरे घरे अपने बिटिया से और तोहरे लड़का से पूरा पूछब। हाँ। तब हम विश्वास करब कि काव है हमार बिटिया। ठीक है, तो आओ पूछ लियो। हाँ। मगर जैसे पटुआ हमार ना जान पावे, अच्छा। कि काव बप्पा कहीं नहीं, और ना हमार लड़का जान पावा, ई ना साथ लिहो कि बटिया बटावा के। अच्छा। हाँ, दोनों परानी का तू पूछ लियो बुलाए के। चलो ठीक है। ठीक है? हाँ। हाँ, आओ कोनो दिन। ठीक है। जय राम। जय राम। बड़ा गर्मी है दादा, क्यों घरौ नाहीं देखात इनके। समधी, ओ समधी भाई। नमस्ते बप्पा। नमस्ते, नमस्ते। बैठो, ऊपर आ बैठो बहिनी। अरे बप्पा, कुछ बतावत है ना, ऐसे आए क्यों, कोनो बात है का? नहीं, कौनो बात ना, मैं कहीं चली बिटिया का हाल चाल ले। नहीं, अच्छा क्यों, और अम्मा उम्मा ठीक है सब? हाँ, सब ठीक है। अच्छा। ई बताओ। का भय? बप्पा तहार कहाँ गए? अरे बुढ़ऊ हमरे ई कहूँ गा है, है नाई घरा। अच्छा, आ भैया? घर में है। बुलाओ ई। तू ही ना बोलाइते हो। तुहे का भय? बनन ना है। बोलाई ले जा का? नहीं, बोल चाल है ठीक ठाक? हाँ, एकदम अच्छे से रहा थिन, बहुत प्यार से रहा थिन हमरे साथे। हाँ, तो गोहराओ ही। ए, कहाँ हो? और भैया का हाल है? पाए लागी ससुर जी। पाए लागी, बैठो। ए, ये मोबाइल चार्ज कर रहे हैं ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो यही में का ऐसे लगाई के यही में ऐसे पहुँच दियो, होए लागत। ये दिना भर मोबाइल ये चार्ज करत है। अरे, तो वो मोबाइल पुरान हो गया ना, तो डिस्चार्ज होत हो तो दे दो एक ठो खरीद के। हाँ, तो दे देबे, गन्नवा बेच ली। हाँ। तो दे देबे मोबाइल। तब ठीक है, तब ठीक है। कुछ सुने ना भैया। कुछ सुने रहा तब ये का करे आए हो? तोहरेन बारे में कुछ सुनेन है। अच्छा, हमरे बारे में सुने हो? का सुने हो? यह कि तू बहुत दारू शराब सुनेन है पियत हो। दारू शराब? हाँ। कवन सार कहिस हरामी साला, जेकरे मुँह मा मूत मारे हम दारू शराब पीत है? मुँहे नाहीं लगाइते दारू शराब, बप्पा। पूछ ले इनसे। एक दिन, हाँ। एक मिला ई दारू लइके जात रहा। हाँ। ढक्कन खोल दिहिस। हाँ। नुकुरम चला गवा। जा रहे नुकुरम कटवाए, पूछो। हाँ, सही तो कहत है, ये दारू शराब नाहीं पीते बप्पा। बड़ा पता नाहीं के हुआँ बताइ दिया। मने तू यह पूछे आ रहे हो कि तू दारू शराब पिए लागे? नहीं। इनसे पूछ लो, कोनो तकलीफ दीत है? कोनो तकलीफ है? कोनो तकलीफ ना है, हमार बुढ़ऊ हम मोहात है, वो मोहात है। तब कवन साला कहिस हो? पता ना, अब कहा क्यों, हमसे का करबो का भैया, कोनो हरामी रहा होई, झगड़ा लगवा सोचत रहा होई। अरे, ये जान गए ना, तो हुरमतिया उतार लेब हम। हाँ। हाँ, तो पानी वानी नाहीं पियो? कहाँ? नहीं, हम बिटिया है, कहाँ पानी पीत है? नहीं पीते ना। अच्छा, हाँ, हाँ, नाहीं पियत हो। तब और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। अकई बिटिया कैसी तहार? वह ठीक ही। मने हमार साली। हाँ, तो वो वही पढ़े गई, पढ़ते ही जनता हो। बियाह गौन कराए दो, जवान होके नाहीं ठीक परत। नाहीं तो नौकरी चाकरी जब लाग जाई। अब फिर कहूँ लइके भाग भाग जाए अब तब। तुहूँ उल्टा बोलत हो। अच्छा ठीक है, चलो ठीक है। तो ऐसा है कि हम जाए मोबाइल चार्ज कर ली, ये डिस्चार्ज होइ गवा है, जब तक तोहरे बतुआओ। हाँ, हाँ, ठीक। बाकी ऐसा कोनो बात ना है। ठीक ठाक रहत है। बहुत अच्छे से रहत ही बप्पा, कोनो दिक्कत ना है हमें। मारत पीटत तो ना है कुछ? नाही तो कबो हाथ ना उठाइन हमरे ऊपर। हाँ। चलो ठीक है, लेकिन कोनो दुख होई तो हमें तुरंत बतायो। हाँ, तुरंत बताइब, कोनो प्रॉब्लम होई हमें। हाँ। हाँ। ओहो, समधी गए हमरे घरे और ऐसे ऐसे बात बताइन कि बेवड़ैपन करत है पी के। हियाँ आयन अपने बिटिया से पूरा पूछन, कौनो बात ही नाहीं है, कौनो 420 तो नाहीं बुढ़ऊ हमरे सथवा करत हैं। चलो ठीक होई, जौन होई, जौन देख लिया जाई, लेकिन लागत है हमें कुछ तो है मामला। गयन समधी खियाँ बताएन आए कि नाई आए, कौनो कन्फर्मो नाई भवा। लाओ फोनवा लगाए के पूछी तो। हेलो। हाँ भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, का हाल है? ठीक है सब। अरे, कहे रहा कि अइबा घरा। भैया, हम आयन ना भाई, सुबेरवा आयन ना आज। हाँ। हाँ, कौनो बातचीत तो ना है बाबू। पूछो बिटिया से अपने। बिटिया से पूछन, लड़कवा से पूछन। हाँ। कौनो ऐसा दोनों में हाथ पटक है, ना कौनो बात, ना कौनो कुछ। समधी भाई हमार कहा मान लियो, वही शौकिया रहा है। नहीं भैया, उतना बढ़िया कुल रहत खात कहे तो हम बीच में हम टांग ना लड़ेबे भैया। हाँ। अपने बिटिया का, हाँ। अच्छा, चलो ठीक है। ठीक है। अब का करी यार, एको दिमाग नाहीं लागत है। उहै 5 लाख रुपया गाड़ी जीव मा लोटत है। कुछ दूसर जुगाड़ करे के परी हम्मै। कोहो एको बात समझ में नाहीं आवत है हमरे, हम करी का? लाओ पता करी कि जैसे कहूँ किहिस सदिया कि नाहीं किहिस। हेलो। हाँ भैया। अरे, का हाल है? बढ़िया है, और का हाल है बिगाड़ू भाई? बहुत बढ़िया है हाल चाल हमार। हाँ। और बताओ, कैसे याद किहो? यह याद किहन कि जो रिश्तवा बतायो रहा, हाँ। 5 लखवा चौपहवा दिए कहिन, हाँ। तो जैसे किहिन अबहीं कि नाहीं किहिन? नाहीं अबहीं किहिन नाहीं है, करे वाला है। अच्छा, तो अबहीं तो रोके रहे हो ना? रोके रही? हाँ, तनी एक महीना रोके रहो तो। काहे, करे के का? नाहीं, हम जुगाड़ बताइत है तुमका, हम बताई फोन कइके, 15 दिन बाद फोन करित है। हाँ, हाँ, तो बताओ तो हम उन्हें रोक देते हैं। हाँ, बस, बस, बस। ठीक। बस भैया, हाँ, ठीक है, जय राम। जय राम, जय राम। कुछ ना कुछ गेम करब जरूर। आज मैच में मजा आई, काहे से कि जवन जवन चुनिंदा टीम वाले रहे, सब लाग गए। बिलान दसवा, का करत ही रे? अरे, यहाँ मैच आवत है, मोहन। खड़ा हो, बताई। हाँ। जैसे ये कहना है, हाँ। कि दोनों परनिया तोरे बैठत है खूब बढ़िया से, कौनो दुविधा तो नाहीं परत है? कुछ तो ना, कौन दुविधा का? इतना बढ़िया बैठा था दोनों, जितना जमा था, कौन? सेवा सत्कार करत ही कायदे का है? खूब, खूब। हाँ। देखो, जैसे वल्लभ कहा नाहीं परी, जुट पूरे देह मसाज हो जाई। हाँ। वही खाना आई जाई, पानी आई जाई, हर चीज आई जाई। जैसे एक बात हम मना में सोचेन, हाँ, कि जैसे हतना होनहार लड़िका हमार, हाँ, और 50 बीघा खेती हमरे पास, हाँ, और हम बियाह कइ लायन वैसे झूठा है, हाँ, ना एक ठो लोहे मुंदरी नाहीं दिहिन हम्मै। हाँ। और कहाँ टिकात है मेरे हो? कुछ माँगा जाए? नहीं, अब काव माँगे जाबो, मने करो उचित मनत है, अब काव माँगबो काव? हाँ। हाँ, कुछ ना, एकर कुल के नाम ना लियो कहूँ। हाँ, ना रिश्ता खराब होइ जाई। अरे, अब तनी भर चूक होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए। हाँ। हमरे सोचे नाहीं वरात है वो बात। काहे? जैसे गाड़ी मिल जाए चौपहिया, 5 लाख रुपया बैंक में जमा होइ जाए तो कितना टिकाई जी हो? हाँ, हाँ, कमावा धमावा दे, काहे ना टिकाई जाई? कमाने नहीं, वैसे हम टिकवाई ली। तो वस कैसे चोरी करबो? चोरी नाहीं रे। हाँ। जैसे अब तू बुरा ना मानो बिलान दास। तो हम काहे बुरा मानो? हाँ। जैसे हमार कहे मतलब है, हाँ, कि एक ठो सऊदिया हुआ है। हाँ, हाँ। और बिटियो बहुत सरियारी थी। हाँ। तो ऊ कहा रहा कि 5 लाख रुपया तिलक देबै। हाँ। और एक ठो चौपहिया करी की गड़िया जौन आवत थी, हाँ, हाँ, ऊ कहा रहा देबै। हाँ। तो हम कहेन, हाँ, लाख 50 हजार लागी ना हो, छोड़ दे का। बकचोदा, कहूँ नाव वाव ना लिहाओ मेहरारू बारे में हमरे। हम नाहीं छोड़ब, वो 1 करोड़ लाग गए तो हम नाहीं छोड़ब। हाँ, बकचोदे। तोहार दिमाग में का ठंड है कि गरम है का, पहले बताओ। चूतिया वाली बात करत हो। मेरे शादी ब्याह हो गया, तोरा साथे रहित है। तैका मेहरारू एक तो काम है तो ना, हमें मेहरारू ना, हमें यही मेहरारू काम है, से हमार दिल लगी है। जब तक ये रही ना, सिस्टम मेरा नहीं बन पाएगा। अरे तो उहू से दिला लाग जाई मजे मजे बाबू। हमें दिल नहीं लगाना है किसी भी लड़की से। मान जाओ, कहा तोहार बाप होई। फिर बकचोदी वाली बात करत हो। हम तुहें देखो, चाहे यह काने से सुनो, चाहे यह है, और चाहे एक ठो और ही कहूँ पैदा करवाए लो कान। हाँ। हाँ, वहू से सुनबो तो यह कहा, ये मेहररुआ हम नाहीं छोड़ब, चाहे केहू 1 करोड़, 10 करोड़, यहाँ तक कि कही तो हमें विधायक मंत्री बनाए दिए, तो हम ना एक मेहररुआ छोड़ पाई। ओकरे चक्कर में ना रहो बप्पा, जाओ अपन काम करो तू, हाँ, जाओ। पता नहीं कहाँ चलावत दिमाग दे देते सारे कुल। यक्को हमरे सोचे विचारे नाहीं वरात है, इतना विश्वास लड़कप किहा रहन कि हमार काम पूरा होइ जाई, मगर ई साला पक्का हरामी है लड़िका हमार। अब हम का करी, यक्को समझ में नाहीं आवत है। या काम करी ना कि अब दूसर को जुगाड़ लगाई, तब्बे काम होइ पाई ना। ई नाहीं मानी सार, दोनों के दिली मोहब्बत होइ गए है। पतोहिया रे, कहाँ गइस रे? का बप्पा? कहाँ गए बिलान दास? अबहिन यही रहिन, घर में कहूँ गए हैं तुरंत। हर घड़ी चौबीसों घंटा वो घर में रहत है सार। कहूँ गए हैं। बिलान दसवा रे, बिलान दसवा। ओ, हले चाबी, और चला जाओ मामा के यहाँ। का करे? तोहार मामी फोन किहा रही। हम नाहीं जाबे, जा तक एको रुपया हाथ में नाहीं धरा। अरे, सारे कुछ मामला दूसर गड़बड़ है, पेट वाला है, तब वो कहूँ अल्ट्रासाउंड करावे ले जइहैं। हाँ। हाँ, तब कहिन कि बिलान दास का पठाई दियो। मामी के है? हाँ, मामिन के। अरे, तो अबहीं हूँ। अब वो तो तोहार मामा जाने, हम का जानिए अबहीं तबहीं। अरे, हम मामा के मुँह मूत मारब जाए। अब मुँह मूत चाहे जवन करो, हम नाहीं जानित है। उन्हें करम करे के चाहिए। तो तुही चला जाओ, हमार जा ठीक परत। हम नाहीं जाए पाई बाबू, इतना घाम है गर्मी में यहाँ। अब बलाई नहीं तो है। चीज होई, जा चला जा, जा चला जा। अब आए रहन कि जाई वल्ली बैठी, तू गाड़ी में डंडा पेले हो। ई बताओ भैया, 1.5 साल, साल भर नकचात है बीच शादी भए, तू नाहीं लेट बैठ के अघाने हो? नाहीं, अबहीं नाहीं, कम से कम अबहीं 76 साल वाला। एक काम करो, हाँ। 1 लीटर करू तेल घर में धरा। हाँ। और वह मुड़वा में लगा के हम खोस ले, खोसे रहो, जहाँ हो जाओ, सथवे रहा है। किया का खोसे रहे? यही का खोस लियो। वो नाहीं। हरामी साले। जावे ना करी। तनी भल्ला जी हाँ नाहीं रह गवा। हम कही थे खोसे लाग को तो खोस ली था, मना नाहीं कहा था। अब वो जमानवा वो है कलयुग चला था। हाँ। हाँ, खाली मेहरारू बिठान ना हो, अब बप्पा के जबान काटे लागे, कहिया से क्या हुई बात? ना करना चाहिए। जा। तब? चला जाई फिर। अब आयो ना संझा के रहो रात में। हम रात तो ना आए रुकब, हम ना आए जाबे रात। हाँ। ना जाबो तब? हाँ, हम ही। मने एक रात वहीं रह जाबो का, जात घट जाए? हम ना आए रुकब। ना रुकवा? हाँ। अच्छा जाओ, तब दिन बैठे के बाद आयो। हाँ, दिन बैठे बाद चलाई। हाँ, ठीक, जाओ। ठीक। जाए तो हम खेते में ना, ठीक। वो गेहूं कटवाए दी मजूर लगवाए के। हाँ। आओ, घर में रही हो तू, अपन चाहे इसी बरंदा में रही हो, चाहे जहाँ लेटे बैठे कोई, अपन आराम से लेटी बैठे रही। हाँ। बहुत बढ़िया दाँव है, यस दाँव मिली नाहीं जिंदगी मा। बिलान दसवो नाहीं है। ले। काम फिट है, जाई गेहूं काटी, कोई शक ना करे। हाँ, दिमाग खराब है, हुआँ घामे मर गए ना, हुआँ केउ है ना होए। मामा और सामा, यह देखो सोवत ही, और हमरे बिना अकेले सोवत ही, टांग फैलाए। अबे केउ आ जाए तो कहीं इनके मेहरारू नहीं पर। दिल्लगनी, हे, आय? अरे केतना बुरा सोवत ही हो। कतो धुकधुकिया। ई तो मर गए भाई। हेलो, कहाँ हो बप्पा? अरे मेहररुआ मर गए हमार। तब तू खेतवा में का गांड मरावे गया रहा? का भा भाई, ई खटियो परी ही। ससिया उसिया नाई चलत हो तो इधर देखो ही। आओ, आओ। आखिर ये ऐसा कैसे मर गए भाई? ना कौनो रुअक ना दुअक रहा। हे नरिया, ये चलता ही ना, या देखो। का है? मर गए। मर गए? हाँ, ये कैसे मर गए, हम ना जान पाई भाई। ये हमरे सबके करम में आग लाग रहा, इतना सरियारी पतवार रही दादा। अरे का करी बप्पा, कुछ कहा ना खटिया खाना पानी हम दियत रही। का बताई? कहाँ रहो तू आखिरी, कब से? हम खेतवा में सबेरे गए भैया, जब से तू गयो मामा किया, हम ना आएन घरे। तब ई तो जैसे आ देखो मुँह में कुछ भबे नहीं कर, कैसे मर गए भाई? अब देखो जैसे यहाँ पर है कि हंसा थी। तब अब का बताई बप्पा, अब एकरे बिना हम कैसे रह पाए? अरे सारे रहाई छोड़, मरी कैसा है? तो कौन में मरी, हम ना जान पाई थे, तो हमें हुआँ भेज दियो। एक बात बताओ बिलांदा हम्मे। हाँ। हेके बपवा हे दिन आवा रहा तो तू रहे लगा? हाँ, रहेन थोड़े दिया। कुछ हुआ तो ना, चक पत्ता सिखाए के कि जहर माहुर खा लियो, मर जाओ। तब कौने बात के जहर खाए ली भाई, हम ना जान पाई थे। जहर खाओ तो मुँह ते झाग निकरत यहीं से। का बताई हाल? पेटवा नाहीं फूला है। इतना खटका है बिलान दास, हम बगैर पतोहिया के रह ना पाए भैया। हम जहर माहुर खाए मर जाब। इतना सरियारी पतुआ दादा, खटिया पर खाना पानी हमें दियत रही। ये जबान गोहराई। अरे तो तुहा खनवा कहती, हम ओका कहती मरा जाए थे अब। अब मारब तमाचा साले, अखियों के निकल आई, हरामी, कलजुगहा साले। एकरे बाप का फोन लगा। क्या करे? वही, एकरे बप्पा का। ओ, प्रधान का लगा, प्रधान का, प्रधान का पहले साले। पहले इनके बप्पा के बुला ली। अरे सार, प्रधान का लगाओ, मामला बताए दी, नाहीं दोनों जने सर जाबा जलम जाए का है। हेलो प्रधान जी, तनी बे घरा चले होते हो, हमरे मेहरारू पता नहीं कौनो कारणवश सिधार गई। हाँ, हाँ, आओ, आवत ही। ठीक है, आवे दियो। अब कौनो मेरे प्रधान से ना, ये हमें ना, हम हो कोई कबर में लेके चलो, सोआए दियो। अरे बाप रे, साले हम तुहे सोआए पाइबे, ठुके हाथ है, तू चला जाओ। ना तो यही मेरे कबर बनवाओ, पड़क के वही हम हो खलाई दियो, मेहर। अरे बाप। का भाई हो? अरे प्रधान जी, का बताई, देखो हमार मेहररुआ मर गए। ई कैसे हो? अरे प्रधान, पता नहीं का होइगा भैया, बहुत सरियारी पतुआ रही हमार। हाँ। तो देखा था। अब हम चला गया खेते में, अब ये लड़का चला गए मामा खिया। और हियाँ बेचारी पता नहीं का होई गए, हम जान सांप तो नहीं काट ली तो। अरे तो सांप काटत तो बतावत ना हो। तब मने सांप कहाँ काट ली? सांप काटे हो तो देहिया हल्का नीला हो जात। नीला पीला अब नाहीं हुआ था, अब काटा था बस खतम मामला। अरे अब सब चाइना से आवत है बप्पा। अरे बाप प्रधान, ये लड़का सब कचाए गया, एक तो लहत पर है का साले चाइना पाइना सूझा है। वो कब ऐसे सूझा? हरामी सारे का। प्रधान कौनो मेर करो बाबू। अब कौनो अरे का करे, हम तो सोचित हम कौन में जियब जिंदगी। ये तो अलग है। चुप रहो तू। सुनो भी। बात में होकर कौन फैसला की हो? एकरे बाप का बुलाओ। हाँ। अब बुलाए के पंचनामा करवाए के फुकवाए दो लाश। बात प्रधान भैया को। नहीं, नहीं, फुकवाओ ना। खोद के गाड़ो। मने गाड़ा जात है, अपने सबके साले फूका जात है। नहीं, इनका गाड़ो। भुताई जाए सार दिए नहीं थी बाप पूत का, तो फूक देबो तो कुछ बची नहीं। ओ, असर अपने साले तो फूका निकल जावे, कुछ करे रे, लाथिया मत रे, हरामी। अरे, हम खोद खोद देख लिया कर महीना डेढ़ महीना पे यहाँ। सात सौ नहीं का लड़क पिंडी रहबा तू जिंदगी भर। लगाओ, फोन लगाओ। लगा, फोन लगा, लगा। जल्दी कर, कहते जल्दी आओ। देर ना करो। हेलो, अरे ससुर जी, मर गई तहार बिटिया। आय? आओ, आओ। का कहते? गरियावत ही। गरियावे दे। आपन पॉइंट तब आए गरियावे दे। प्रधान कोनो जैसे पेड़ ओड़ तोहरे ना झुरान। का भाई? यार तो बहुत है मेरे, लकड़ी को ना लियो। अरे ससुर जी, मर गई तहार बिटिया। कैसे मर गया भाई, वही दिन आना ठीक ठाक रही। अरे अब भगवान जाने। का बताई समधी? हम चला गए मामा हियाँ, बप्पा चला गए खेते में गेहूं काटे। अब प्रधान जी तो अब्बे आए। देखा भी। रहे दो, रो ना, रो ना। ना खोलो मुँहा। हाँ। हमारे घर क्यों ना आए, सब गए हैं परदेस। हाँ। हाँ, मैं अकेला है। तो अब का करा जाई? अब चलो फूक ताप दिया जाए। अब जौन होनी रहा, जौन होई गए। का करबो? अब कहाँ से वापस आई हो? वैसे का उघारत है बेशरम कहूँ का है? दिमाग खराब है, वैसा नहीं मारी। मुँह देख ले तो कोनो बेजा हो जाई। मुँह ना। रुक जा पहले। हे प्रधान, फका बूंद दियो। ए, काहे समय लगावत हो यार? समय काहे लगाई था? प्रधान जी। का करे? का भाई? अब ओकर ले चलो तो लहसुन। अरे प्रधान है, हरिया आओ बाबू, हरिया आओ। हे प्रधान, देखो ये। समझा दो इन्हें पूरी बतिया। हाँ, समझा दो भैया। हाँ? हाँ। ये कल रोको ना ज्यादा देर। हाँ। लेके जाओ, मट्टी दे दो, ठीक है? मट्टी दे दी। और का? मनई ठीक ठाक हमार बिटिया रही, अब ऐसा जो हमें लगा फोन के हाल चाल ली। अरे तो कैसे का होई? तो का करबो, जवन भगवान लिखे रहे करम में, जवन भवा, बहुत तकलीफ है परिवार में। मने हम पाल पोस के इतना बड़ा कर, हमें नहीं तकलीफ, हमार बिटिया हुए। तब अब का करबो, लड़े बाजे वापस आई गई। अरे अब कौनो मेर प्रधान कहत है कि पंचनामा कराए, फुकाए दी लहसिया। पंचनामा नाहीं होई, हम जाए थे पुलिस के लगे फोन लगावे, ई अपने मौती नाहीं मरी है, इते मारा गया। आखिर ई बताओ, तब समझे के भाई, मार दिया बप्पा? सुन लियो बिलान। हम तो कहता जांचे करवाए लियो। हाँ। हाँ। आखिर लहसिया के गत नाहीं हम करई पाए। नहीं। नहीं। हम कहाँ का पता लड़क मिली साले? तुम्हार बिटिया हमारे, हम करे। ना, हमार मेहरारू हम ना कहीं। सुनो, जब हमार आखिर हुआ है। तो सुन लियो, जवान हो जाए। जब से हमार पतुआ आए, हम बिटिया घर माना, हम ओकर चलब खपड़ी फरवाई, पेट कटवाई, छोलवाई को, अरे, हम नाहीं पोस्टमार्टम हो जाए। कम से कम पता तो लाग जाए कि का भवा रहा। हे प्रधान, हमरे सबके हम अपन पंच नाहीं करे था। ना हमरे मारे ना, ना जानी, आपन जोन मन कहा जोन करवा लिया। अरे बाप। पुलिस स्टेशन कहाँ पर है? हाँ। यहीं बगल। अरे नंबर दी, नंबर हम दी था, बुलाओ, हम पुलिस थाने अरे पुलिस के नाहीं काम है। काहे नहीं काम है? काहे नहीं काम है? हम बुलाओ। तू ही बुलाओ, पंच करे हो आए का। अबे हुए ना हथिया गत, बिला ना तू हथिया गत का लेकर आए। गत हुए दियो। हमार बिटिया हुए, हम बगैर वैसे जांच हुए ना कहो। हे प्रधान, कौनो मेर करो मामला। हम गत ना हुए दियो। लहसिया जाए, मेन में पाटो कटवा घरे रहा था। हाँ। अरे बाप। लगाओ भैया। बिटिया के मरे। ना लगाओ, मान जाओ कहा। तो का है बप्पा पर अरे सारे बहुत रात हो जात है लहसिया। भाई, चुप रहो। कुछ ना होई। चुप रहो। हेलो। हाँ साहेब, अरे, ये बिगाड़ू जे ना है, उन्हीं आपन बिटिया के रहे, तो बिटियावा हमार रतिया के हमसे बतवान ठीक ठाक रही। अब ये दुनिया फोन आवा कि तार बिटियावा मर गए। हाँ। कह दियो। हाँ, ये तुर्कन जोत वाले गाँव पहिया। हाँ, जल्दी से आवा जाए, ये सब परपंच करे है दुनिया भर। हाँ, ठीक है। हे बप्पा, तुलसी तेल धरे हो। आ? तुलसी तेल। तुलसी तेल नाहीं बिलानता। हाँ, खेम लगाए ली। सुन ले, जैसे सिपाही हैं, तब तू बतवा ले बाबू, हम नाहीं बतवा रहे हैं, कब्बो हम नाहीं तो पेशाब हमार उतर आई। ना, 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 ना रो बुढ़ऊ हमार। ना रो कोनो। ना, अब हम अच्छा ना धार रोवे लाग। हाँ, हाँ। अरे, का हो? आए गए साहब। अब ये देखो साहब, कई बार काम साहब, नमस्ते। नमस्ते बेटा। यही बच्ची है? हाँ। बच्ची ना, मेहरारू शादीशुदा हमार धर्मपत्नी। कई कैसन भवा? असल में हम गए ना अपने मामा यहाँ। हाँ। अब हुआं से लौट के आयन। हाँ। बप्पा रहे मर गए साहब नटो। अभी अचानक में पता नहीं कैसे ऐसे मर गए। हाँ। तो हम कहला फूक दी तो कहते नहीं साहब का पता ही बा। जैसे यहाँ पर सो चुप, साहब। बे साले, चुप। हे साहब, हमार बिटिया हमसे संझा के बतवा नहीं, एकदम हाल चाल सब कुछ ठीक रहा। हाँ। और ये कहा था कि लड़का का हम एक ननियोरे भेज देना। हाँ। अकेले नहीं घरे रहे, अब पता नहीं का होई कि बिटिया हमारे हम गेहूं काट रहे हैं साहब। हे बड़े साहब। और हमें लगे फोन किए कि तार बिटिया मर गए। तो इधर ऐसे गेटैया लगा देखो। हाँ, ये वो बचपने से है, बचपने से रहा। ना, ना, तू देखा तो कि हम ई ना रहा। हाँ? ई ना रहा। पहले देख कर चुम्मा उम्मा लिया रहा। अरे, तुम्हें मजाक सूझ रही है? असली बोलता है? अरे, तब साहब जो चीजें बताई ना। अरे, हम भाई, ये मौका क्या तू ना जाना तो साहब। अच्छा, तो क्या बात है बेटा? अरे बेटा नहीं, चाचा जी बताइए। अब बात यह है साहब, हाँ। कि पतुआ हमार हुआ बहुत मोहात रहन। हाँ। हम आपन बिटिया घर मानन जाने जब से आए हमरे घरे। हाँ। अब लड़का चला गया ननियौरे। हाँ। अब हम चला गया गेहूं काटे। अब हियाँ आए तब वो आवा लड़का हमार तब फोन लगाए सब में। खेते में से भागा आए तो यहाँ पर तो यहाँ है ये नहीं। हे साहब। काहे नहीं? काहे नहीं? साले यही बात काहे नहीं? पेल दूंगा तुरंत। साहेब हो। हाँ। हम कही था कि वो बर्तवा काहे परा होई थी? हाँ, तो वही तो यार। तो का अपने मशीनिया से स्कैन करो ना। साहेब, एक बात तो हम बतो ही भुलाए गए। मशीनिया ना। नहीं, हाँ, साहेब, बोल, बोल। दुई दिन हमारे लगे फोन की, एक दिन हमारे घरे गए। हाँ। कहीं तहार दामाद जौन है, बेवड़ा निकल गया है, पतोहिया। अच्छा ही नहीं कही ना, क्या कह रहा हो? दारू पीता है, दारू पीता है? मैं नहीं पीता कुछ। कुछ ना, हमार बिटिया खुद कहे कि कुछ ना पीते। ये नहीं पूरा हाथ है साहब। सार हिंदी ना बोलो ना, पटक के मार देना, बोल पाके। अरे, सारे बताओ, तू ही गया और हम कब सारे दारू पिया ना, अरे, काहे तो अगवा लाओ, अगवा। ये तो ना सार हुआ। पंचा पंचा करी सो कुछ। मने हम तो है, हमरे ऊपर अच्छा, ये बताओ, लड़की किस समय 3:30 हुई? हाँ, बोलो। 3:30 बजे। 3:30। हाँ, हाँ, हाँ। कहाँ थे? तुम कहाँ थे? तुम कहाँ? हम तो ननियोरे में थे भाई। मार, मार उसको, मार। ननियोरे में झाड़ू खा रहे थे? ये भेज दिया था हमको। हाँ। कहा जाओ मामा के यहाँ घूम आओ। हाँ। ठीक है मामी, वो रहा, कुछ चेकअप करना। असल में हमरे जो मामी है ना, हाँ, हाँ। वो गर्भवती है। अरे सोझ बोलो, सरियारी। तब साहेब हिंदी बोला थे तब। ना। तब तू ना बोल पा तो लाड़ पकड़े बोले थी रे। अच्छा, अब ना ही बोलेंगे। दो झापड़ परी ना, बताओ। पूरा हंसते हिंदी गाने घुसर जाए। बताओ, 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 सारे बताओ। का बताई? साहेब खूब अच्छे सूरत में बताई है। हाँ, हाँ। प्रधान जी, रुक जाओ, एक काम करो ना। गंभीर लागत है तू। हाँ, कुछ ए साहब, ए नहीं लेटाओ ना, पिछोरवा डाली तेल वाला, तो बताओ। नहीं, वो सब नहीं, गाड़ी में ना डालो साहब। अगर बप्पा तू अंचक पंचा किहा हुआ बो, तो देख लियो तोहरे लिए खैर ना है। हम कुछो ना मुकदमा हम तोहरे खिलाफ लड़ब। अब ये कुछ कह रहे तुमसे हो? कहो। मतलब, हाँ, और वो लहास के बारे में। लहा कह रहे कि एका जल्दी से फूंक ताप दियो। अब प्रधान कह रहे पंचनामा कराई दी। प्रधान कहत रहे जब कहो तब तो कहें। अरे कितना झूठ बोले थी, कितना झूठ बोले थी, बता। का बात है? बोल, बोल, बोल। डंडा लाओ तो, डंडा लाओ। हाँ, डंडा मारो साहेब, मुड़वा पा। मारे ना, हम खोसे थे गाड़ी। ना, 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 साहब, गाड़ी ना खोसा, हम बताए दी था पूरी बात। बताओ। बताओ। असल बात, हम जब बिटिया, वो कहे लड़का के शादी किहन, हाँ। अपने, हाँ। तो हमरे पास 50 बीघा खेत है। हाँ। और जब इनके यहाँ शादी किहन, हाँ। तो हमें दहेज वहेज कुछ ना आए दिहिन। हाँ। यक्को, हाँ। एक ठो लोहे के मुनरी ना आए दिहिन। तो दहेज का बात हुआ था? नहीं। तब काहे दिए, तब काहे दिए रे? पहले बात करना चाहिए था, बाद में क्या बोल रहे हो? अब आगे, आगे। लड़का नहीं माना, नहीं हम पावे लायक रहन। जब लड़का लड़की राजी तब बीच में काहे बात? सुनो बात साहब, हाँ? पूरा बात बताई। हाँ। अब हमरे एक जने नात बात से हाँ। फोन आवा हाँ। कि जैसे लड़को के सदिया कह लियो। हाँ। और 5 लाख रुपया हाँ। और करी की गड़िया जौन आई। हाँ। कहिन कि दिया बाय। हाँ। तो हम इनसे कहन तो ये नहीं माने। हाँ। तो हम कहन कि एक काम करो हाँ। कि लाओ ना हुए तो मार डारी पतोहिया का। अरे सर, तू इतना, अरे, हम छोड़ब ना साहब। कानून का हमारा हाथ का हाथ है। कानून का अपने हाथ में ना लियो ना, नहीं साथे तुम पीस जाबो। हम थे यहाँ पर लाड़ चाटने के लिए आए हैं। ना, ना, साहेब अपने तरीके हम ये जिंदा ना छोड़ा, अपने बिटिया मार डारी। अरे सुन बस, साहब बतिया। हाँ, सुना। हिंसा कहन सारी बात। हाँ। तो कहिन के काम करो बप्पा। हाँ। तू, हम चला जाई मामा खिया, हाँ। और तू मंझवा आओ मार डारो। हाँ। बस हम आयन, ता ध्यान घटाओ अरे मत कर। सर, तू हमें बताई। दोनों जन का। अरे साहेब, विश्वास मानो हम ना। इन्हों कहीं ना कि मार डारो बप्पा। ऐसी सुनो। अरे साहेब, ई साला झूठ बोला था। झूठ कहाँ बोले था? तब कैसे रे, तब कैसे कहा? तो सारे ते काहे फोन लगाए रहो? तू का करे मामा खिया गयो? लाड़ चाटे गयो? ई सार कहिस कि जाओ अल्ट्रासाउंड अपने मामी करवाओ। कहाँ मामी का अल्ट्रासाउंड करावे? तो सार झूठ है तो भेजो हम आए। दोनों सारे प्रधान जी दोनों हरामी है। दोनों का साजिश रहा। बच्चे को बढ़िया करवाए दिया। अब इन्हें सबका दोनों जन का लाई चलो हुआ काला पानी भेज अरे दे। हमारे एक बीघा बिका जाए, लेकिन इनका दूसरे का जमानत ना हुए दिया। साहब, तो ये अच्छे से चल। लौंडन मिला दी साला हमार जिंदगी, हरामी साला ई, दहेज के चक्कर में। उम्र कैद तक कह दिया, अब वो है उम्र कैद क्यों है ना नहीं? हाँ। एक पट्टा ठिकाने चलाओ। तू तो बरतिया नहीं, हमें ना मारिए पट्टा, कैसे हम तो नहीं मारे। प्रधान जी, बर्फ पर लेटाई का, हम हाँ। काला हवा वो जो ललकी मिर्चियाँ ना होती, बाहर लगा के बढ़िया सेवा करब हाँ, दोनों जन का। तो ठीक लागी। सार का मुहा देखो, करिया, चलो करिया, सार। की करिकी गड़िया हाँ, चाहिए। चलो, चलो सार, चलो। की करिकी गड़िया चाहिए। चलो, दो। चल, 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 साले। ए प्रधान जी, हाँ साहब, ये बोलो। काम करो ना, पंचनामा करवाए के और लहास का फुकवाए दो। हाँ, बाकी ठीक। हम उन्हें सारन का देखे ली था दोनों मिला। ठीक, हाँ, ठीक। जल्दी करवा दो। ए चिरौजी जी, हाँ। हम ओकर व्यवस्था करवाई थे लकड़िया का, और तू लेके आओ लदवाई, ठीक है? ठीक है प्रधान जी। हाँ।